अरे भैया लोग, अरे खड़ी भई के हवैया ली त कूलरवा का तो एकदम साध के लागत है। राम दे गऊ किरकिरिया खा के तो जीव जुड़ाई गए। अरे तो खरारी के बदौलत जीव जुड़ा रहा है ना, ताला खोलता है ना हवा लेती हूँ। अरे हमरे तलवा खोले थोरो ना हवैया खात हौ, लइटिया आया है तब तलवा खोलेन है, लइटिया के शुक्र मनाओ। तब्बे सपवे सारे बैरिया पी पी जियाला, ये तो बैरिया जैसे जियावत है। अच्छा, तो हियाँ बैठ के आराम से कूलरे क हवा लई जात है। आई गई तू? काहे? तोहरे ही लोग हवा बयार पिए जानत हो, हम नहीं? भागो हटो तो। अरे ददरिया, जियरा जुड़ाई गा। देखे बहिनी ददुली, पूरा हवैये छाप ली। बिगहा भरे में इनका करिया है, तान के अगवे ठाड़ होइए बैरियन लागत हमरे। यही मारा तो हम खड़ी रहन, मान लिया भौजी अचानक बिचानक आई ऊपर तो हमरे बयार लागे, हम तो साध के खड़ी है जहाँ वहाँ लागत है। कहो हमार तू जौन बिगहा भर में करिया निहारत हो, अपना पिछवाड़ा में हवा खवावत हो का? मुँह करे तब घोड़ करे हैं। अरे पिछवा सुखुआन, मारे पसीना पिठिया उठिया भीज रहा, अब अगवा सुखुआवत हई, हटो। क्या? हम जुड़ाई ले तब हटब, वैसा हरदम रूढ़ा रहा, ताला मार के हड़ पे रहा थी लड़का। हाय रे बा, ई जूता चप्पल पहिन पहिन हमरे बेड पर। अरे दादा रे दादा, ई किया हमार कोठरी खोलिस है? मने ई बाप हमार कुलरवा भेजवाइन है, हम कती की और केहू कती हो? एतना हवा बयार खाए के शौक है तो मंगाई ले जाओ सब है। अरे देखा थे रे दखिनही, जस हमार कोठरी खोली का है, हमरे बेड पर सब है आराम से जूता चप्पल पहिन पहिन कचरी कचरी बैठे हवा खात हरिया कुलरिया। और केहू के बाप भाई तो दिया तो नहीं है। हमार तो बाऊ जानो कुल से नीक है। हमार माई दादा हमें एक ठो पंखा दे दिए रहे, चाहे जहाँ ढुराई लीत है, लगाई लीत है, चाहे छत हुए, चाहे बहरा हुए, चाहे कोठरी हुए, अपन टांग ले जाए था, हवा बयार खाई था, ओकरे किनारे नहीं केहू लागत। अब कैसे पकड़ी छापे हवा के ले लिया थी, हमरे लोग के ना तनको बयार लगा पावत है। अब उन्हें देखा थे रे दखिनहिया, अरे दतुला ना दिया दिया, दुनिया को गली काड़ी के हमरे बेड पर ठाड़ी आई। ए ललका भौजी, जौन कहू तौन कहू, अब ऐसे आगे बोले वरना बता दिया था यहाँ, मने हम दुनिया भर के गूगल काढ़ के आई, गोड़ धोए के, और तोहरे वही पाँव दाने मार रगड़ी रगड़ी पोंछ के तब चढ़े ना, चाहे पूछ लो भैया लोग से। हम ना समझ पाई थे कि खोला है कोठरी। अरे क्या खोला है, हम ही खोले है। देखेन लाइट आ है तो मौका पाए खोल देहन कि खाई ले हवा बयार, भैया का हवैया हम खवावे चक्कर मारे हन। हाँ, हम ही का हवा खवावे चक्कर मारे है। तब तक सूंघत सूंघत दतलो बहिनी पहुँच गई, और भैनवा पहुँच गए, ओकरे बाद हमरे मोटका पहुँच गई। तो सब तो सभे रहा, जब मोटका पहुँची तो पकड़ छाप लिए। 1.5 कुंतल का अपना है और बिगहा भर में करिया हुआ है और उतना बड़ा जूड़ा पकड़ छापे खड़ी ही, मने एक ठो बार नहीं हिले पावत है, तनको हवा बयार लगते न हवा से अब यही। अच्छा, ये बड़े जाने तोहरे लार लिहाज है कि नहीं, मने हम तार भये हु लागी और तू हमरे बेड़ा पहिया बैठ जा हजी अठलानो। अब दोपहर हम सूतम कैसा? और इतना शौक हो तो सभे अपने अपने नैहरे से मांग ला, मैं अपने भाई भौजाई माई दादा से। ए, पकड़िया इठौ ना, बियाह गौन भय रहा, लाइन आई रहे कोई इलेक्ट्रॉनिक सामान। तो का भय नाई ला रहन हो बड़की जीजी? बदियम तो दीन हमार माई दादा। जेकरे माई दादा वह घरी नाई उतना बजट रहा था ते बाद में लाई दइया था। और का ललका भौजी आटे जूरे के बात है, जेकरे माई दादा बदियम आटे जूरे लागत है, सेठाए लागत है, ते बदियम दे दिया था। हमार तो इतना नरक होई गए कि बताओ, हमरे ससुरे के मनइन के अकिल नाई है कि मने पाए बा अपने नैहरिया, दियर ना सही, सबियर ना सही, अब देहिन देहिन तो। तो इहो नाई केहू सोचत है कि मने ओका हवा बयार खाए दियो, का करे ओकरे कोठरी में जाई। आज तो हम कैसो कैसो गर्मी सह ली था का जान ले सब, बिहान से हमरे कोठरी के देखाए ना पड़ो। भागा हो दखिन, हम मजा दियो। ये हम खड़ी रहब तो हम पित को पे वही देख दिया। नजरी कहानी कहाँ से दलित रहा घरे आई, हम सब सुख भोगा चाहत हमरे चीज। ऐसन बोल के कहीं जान परत उनका बाप बनवाए रहे घरा। आज सास ससुर ना बनवाए होता हमरे बूढ़ी बूढ़ा, तो देखित कहाँ धरती। हाँ भौजी, सही कहियो। इतना इनका माई दादा मुहा था तो ईंटो चार टाली भेजवाई दिए, बता लदवा लेती है ठुफर का। आओ जीजी, हमें बीच में का बोली, जाई था मुँह अपन काम धाम देखब। दखिनहा भौजी कम ना ही बड़की भौजी जानियो, देखो कस खड़े खड़े कहत रही कि हमार पंखवै नीक है, कम से कम ओकरे लगा के बैठत नाई, जहाँ मना कहत तहाँ ढुराई लीत है। अरे ना, सब तो घुसुक परो तनी सुखा जाए दो दहिया। अच्छा है जिनको बापा, सही में तू बेशर्म हो, बहुत बड़ा बेशर्म हो। इतना इतना बोल के गए ही, अब जेठ लागा मन के, अब भये हूँ हुआ तहार, तुहे तो ऐसे यह कोठरिया में आवे के कहे पल्लवा तक नहीं छुआ चाही तोहरे दहिया, तू बैठा हो बिछौना, बेशरम होई गाव तू एकदम, ऊपर से इतना बोल गए, सुनाई गए, तौन हवा खाए कति परेशान हो। तो कौनो बेशरम से तू कम ना हो मोटका, इतना तू बोल गई उनका जेठानी लागो, और देवरानी हो तहार दुनिया भर तुहे सुना गई, और तोने तू छापे खड़ी रह गई। अरे तो का करी हो, मने इतना बढ़िया ही कुलरवा जुड़वावत बा, यहाँ से घुस के मन नहीं कहा था। अच्छा, जब भाग चलो ना, अब जानो काम भरे सबका जुड़वाई दिहन। अगर यक्को घंटा और सब यहाँ रह गयो, तो बाऊ हम मनावत उन्हें लाग जाई 24 घंटा। अच्छा मर्दवा स्वामी, इतना जब अपने मेहरारू से डरा था तो का करे लाए हो जुड़वावे सब काम? हाँ, पहले नहीं सोच पाए रहे, अब कहा था एको घंटा और रुक जाबो तो उन्हें 24 घंटा लागी मनावत। अरे तो भौजी अपने जाना ही, जैसे तोहसे अब भैया से बाझत है, वैसे खरहरी भैया नहीं बाझत हुई ललका भौजी। हम हो बाबू जुड़ा लिया ना जात है, नहीं ललका भौजी जब सही बात है, देख लिहे तुम आपकी करियरे बनाई है सबका। जात तो है झिनकू पप्पा, लेकिन आज कुल्हरे का बयार खाए का, ये जैसे हमरे हिक्के लाग है। एक ठो हमू का तियान दे चाहे जैसा। का हो खरहरी मारे, ताला खोल के तू चला आयो कूलर के तरे हवा बयार खवावे कि नरक कइ दियो? मने देखा तो तनी भर हवा बयार का खाई कि कूलर हवा मांगे लागी। अरे तो भैया आन दिहो। हाँ, हमें कौन सा बहुत लागत है 2 करोड़। अरे मर्दवा सामी, तहार मेहरारू दो बरी बा, दोनों जनक बयार लागी। और हमरे पकड़ छापी का सूत जाल करिए हम रात भर गर्मी आप। एहे नाते ना रही बांस, ना बजी बांसुरी, हम लइबन करब। अच्छा मनाओ सब जने दुबराए जाई तो, जौने से कूलर के सुख हमहू ली। भल भा हमार माई दादा हमें पंखा दिहे रहे, जियरा जुड़ाए जात है। तानिका अकेला सूतित बैठी था, केहू का कौनो मतलब नहीं है। मारिया सान के कूलर पे उतान रही। सुथे सुखो नहीं भोगत ही। अरे हम का, हम अपन मौज ली। हाँ। काश हमरो माई दादा हमें पंखा दे दिए होता तो कितना नीक रहा।